अरे भैया, आइए, बैठा, हम पानी लेके आवत है। ए भैया, पानी वानी लाहे तो लावे, हमें बहुत जरूरी बा, हम घरे जाब, लड़कियों को बुलाए ला, हम देख लेई। अरे भैया रुका, घरे बकरा बनावत है, खाए लिहा तब जाए आराम से। लड़कियों बुलाए देता, देख लेई, ओकरे बाद खाना पीना होत रहत। ठीक बा, लिया का हाँ भैया, हाँ, लिया का। ला भैया, देख ले, ये लड़किया बाटे। चला भैया, ठीक बा, देख ले। ठीक भैया, देख लिया ना, चला खाना खाए ला। चला। आवा। ठीक है। बहुत बढ़िया भैया बकरा बनाया, मजा आइ गे। आज तक कहीं भी ऐसन बकरा हम ना खाए भैया। अच्छा। तब का? हे भैया। हाँ। अब हमें छुट्टी दे दे, हम चलत हई घरे, हमें और काम बा। चला ठीक भैया। हाँ, ठीक बा भैया, चलत हई। अरे बाप रे बाप, बुढ़वा बकरा खाए लेस और पेट सोहराए लेस। कुछ बताइबे ना करेस कि लड़किया पास बा कि फेल। अरे बाप रे, वही दौड़ाई के ओके। अरे हे भैया, रुक जा हो। अरे रुक जा मोर भैया हे। अरे भैया, रुक जा हो। अरे बकरा खाए लिया, पेट सोहराए लिया, हमरे लड़किया के बारे में कुछ बताइबे ना करे, पास बा कि फेल भैया। अरे रुक जा हो। ओहो भैया, बकरा पेट भर चाप के खाए लिया, कुछ बताया ना लड़किया फेल बा कि पास। ए भैया, जात हई घरे, घरे फोन करके बताई, लड़किया पास बा कि फेल बा। ना भैया, एक दाई मुर्गा बनाए तबो लड़किया के हमरे फेल कर देन, एक दाई मछरी बनाए तबो हमरे लड़किया के फेल कर देन। हम सोचे अब की बार बकरा बनाए, हमरे लड़किया के पास कर देंगे, अब की बार फेल ही कर देन। धत तेरी की, आज की बाद कुछ न बनाए खियाए, चाहे जे आवे, चाहे हमरे लड़किया के पास करे, चाहे फेल करे।